ए चाचा, हाँ भैया। तोहरे पास अगर काजू बादाम वाला बिस्कुट हो तो ओके खियावा, नहीं फिर क्रीम वाला बिस्कुट खियावा हमें। तू बैठा, चिंता मत करा, तो हम क्रीम वाला एक नंबर बिस्कुट खियावत हई, ला। ठीक चाचा। अरे भैया, कब आए कमाई के? आजे चाचा, 1 घंटा भा अभी न आए। और लड़का बच्चा तो ठीक है न भैया? हाँ, हाँ चाचा, कुल ठीक है न, कुल हमरे साथ में रहबो करल। हे झिंगन, यहाँ आओ रे। यो चाचा, बैलून में घूमते हो का सारा? का ये गाँव में कलम चलाई का? कब आए भैया सोनू कमाए के? आजे आए सारे, 1 घंटा भा, कुछ खाए ले। हाँ भैया, खा। ये तो तनी काजू बादाम वाला एक ठो बिस्कुट दे दे। ले तहूँ ले खा। अब का ये दुकान पे काम मिली, अगर बाजारी उजारी मिला होता तो मिठाई उठाई तोके खियाए होइत। चला सजमा, चलब। ए जुगनू, ए, यहाँ तनी, यहाँ, यहाँ। यहाँ सारा खाए गड़ियान जात बा चाचा। अरे तो का करबा, यहाँ हाथी यस खा घूमते त बा। और सोनू भाई, कब आया है कमाई के? आजे त आए, कुछ खाए के मन हो तो खाए ले। चाचा, तो चिप्स हमें दे दे। ले तू चिप्स खा ले। और कुछ ले, कुछ ले ले। नहीं, अब कुछ ना लेबे यार। कै रुपया भाई चाचा तोहार? 15 रुपया। 15 रुपया? चला, ये अपन पैसा पकड़ा, हम चलत हई। अरे भैया, ये तो 5 ही रुपया है। ये नहीं, अपन दे दिए अपने। ये सारे कमाए के आए हैं, का करे, हमने बोला है खियाओ भी, अपन खाए होते अकेले, जब पैसा ना देते हैं तो। सर, अब कमाए का आए, भंडारा कब अपन अपन देता कि हम कहीं तोड़ देई? बहुत नीच हो सरवा।